अरे बच्चा लोग, जौन कल याद करा रहे, सब याद करे हा? हाँ सर जी, सब याद है। का अगर याद आ, चला खड़ा हुआ सुनावा। शिवांग बेटा, पूरा याद आ ना? सबर करो। हाँ सर जी। बतावा, का से? गमला। हैं? खा से? गमला। गमला? ग माने? कबूतर। कबूतर? बस, सब बैठे। कुछ नहीं याद है, सुत होकर बैठे। का हो मास्टर, लड़कन के तू गलत गलत पढ़ावत है? अरे गलत ना पढ़ावत है बच्चा, पहले तो बतावत रहन क से खरगोश होत है। अब धीरे धीरे आवत है, याद आवत है, ओकर धीरे धीरे याद आ जाए, दो चार दिन में याद सही हो जाए। चलो। सब सारे जितना लड़कियां हैं, सारा बेकार हैं, सबसे होनहार लड़कियां हमारे दीपू बेटा। जौन बेटा तोका कविता करे, याद करे को हमका सुनाओ, चलो। रोम रोम। तो ये सब ना याद है, जौन याद है वह गाय सुनाई देता है। ठीक है बेटा, जौन याद है वह सुनावा। श्रीमान महोदय, श्रीमान मोहब्बत, अरे बाप रे। रतिया में खटिया त हिले लागल बा, चड्ढी खुले लागल बा। ई कौन गाना है बे? तो इतना दिन से याद दिलाए रहे तो पूरा याद कराए, तबो तो नहीं याद कर पाया। बाय बाय, टाटा।